और अखिलेश भाई, का हाल है? हाल तो सब ठीक है यार, ये जंगलियो बड़ा गलत कही है यार। का भा? लड़की लेके भाग गए यार। के कहे हो? तोरे 100 कोड़ लद गए। खड़े छुए ना तो बिलनी, बैठ चली। हाँ, ले फूल। अरे यार, तोहका हमसे इतना प्यार है यार, I love you यार। पगलान है का, तोहका एक्टिंग करे के देत ही। वह हुआँ लड़की खड़ी है और तोहका चल के ओका प्रपोज करे के है। कौनो जरूरी है हम चल के जाई? ओका यहीं बोला ली तो। तोहार डायलॉग यह इतना है, रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा। Roll camera, action. एक बात बतावा। हाँ। कौनो जरूरी है यार रतिया में जाए कुकुर सुकुर काटे? दिन में न चला जाई, खाली रही थे। पहले नीचे उतर, नीचे उतर, भाग यहाँ से, भाग। ए रमेश, रमेश, हियाँ बा। का बा? यार, एक ही बात सुनाता है यार। का बाटे यार? तुका पता नहीं ना? हाँ। अरे यार, राज की बात आ, लेकिन बताए जिन केहू का। केहू को ना बताओ यार, बतावा। ना यार, तू बताइ देबे यार। ना बताओ बे यार। के सुनत नहीं ने? ना है, बतावा। अरे यार, अपने के हियाँ 27 फरवरी विधायकी चुनाव है। वो तो हमहू पता है, बतावा तो है। रमेश भाई, जिंदगी में अपने आप को कबो कमजोर जिन समझे। यही बरे जहाँ मार हो तो आगे तोका पठाई थी। जाना जौन हो तुहिन को हो। कोई एक ले सिंह आवा। का बा? एक बात पूछे, बताउबे? पूछा। लेकिन सही सही बताया। हाँ यार, सही बताओ, पूछबे। कल केकरे घरे में कूद गए रहा? पागल है का? रात में उठबे ना गई, बताओ ता के घरे में कूद गए रहे। और रमेश भाई, का हाल है? ठीक है। एक बात हमेशा हम अपने मन में बैठाए ला, जिंदगी में केहू कितनो अगर बड़ा आदमी बन जाए, छोटवारी चाहे बड़ों की इज्जत करे के जानता है। ई सब ज्ञान हमका पता है, लेकिन अबे हम कुर्सी न दे पाओ। कई के दांत फाड़ के।